हियाँ आवा हो, समोसवा माछी मरी है। धीरे बोला, धीरे बोला, ठीक है? काहे का? अरे यार, एकर रेट बढ़ गया ना। काहे को? ऐसे ना हो, तुम जल्दी मालिक से बतलाए। ए भैया, मालिक के पास भूले में न जाए, अबे जेल से छूट के आए हैं। काहे का? मालिक मार देहन चक्कू, बात आगे बढ़ाई न पाओ, इब न गए जेल। ना भैया, हम तो समोसा नहीं खाए। गुड़ही जलेबिया बिकाय पिया मेलवा में, ले अइह गरम छनात होई तेलवा में। हैं? मालिक? हैं? एक बात ना समझ में आवत है। का? ई बोर्डवा में का लिखे है, आज उधार कल नगद? एसे हमार केतना फायदा होबे, तोका कुछ पता ना है। कैसे मालिक? होमा लिखा है, आज उधार कल नगद। हाँ। ग्राहक अइहैं। हाँ। आए के बाद लौट न जइहैं, फंस जइहैं वहीं। कैसे मालिक, एमा फंस जइहैं? ओ कहती है, देखा पलट के। आज नगद कल उधार। सही कहा मालिक, दिमाग तोहरे बहुत है, जान ले 55 दिमाग है। ई का 55? बचपन से है। अच्छा मालिक हो, ये मान ले। और ओकर चिल्लात रहा। आ भैया, आज नगद कल उधार, आज नगद कल उधार। रामू, का कहत हा तू? अब का कही और मालिक? काहे के है आज उधार कल नगद? अच्छा भैया, गलती हो गया है, आज उधार कल नगद, आज उधार कल नगद। रामू। हाँ? एक बात और सुन ले। का मालिक? तोहरे वजह से हमरे दुकान का नाम बहुत गंदा होता है। बस मालिक, यह इतनी बात जो है साफ कर देता ही। अरे पोछे से ना साफ होए। तब? जौन ग्राहक आवत हैं उनके साथे तू सही से पेश ना होते है। अच्छा मालिक, अब देखा मालिक, अब वहीं ढंग से प्रेम व्यवहार बनाए ले। हाँ। अब कल के कुछ ऊंच नीच हो जाए, जब जेलो जाए के पड़े ना। अरे इतना ढंग से प्रेम व्यवहार जिन बनाए ले। अच्छा, मतलब ठीक ठाक से पेश आई ना? हाँ। चलो ठीक है मालिक। सुना। हाँ। दुई ग्राहक आवत, उनका सही से हैंडल करे। आवे दे मालिक, जाए न पाइए हमरे मारा। ठीक है। कहो मामा, सामने देखत है? हाँ यार, दुकान तो लाग गया है, देखत ही। दुकान के बात हम ना करते हैं, ओकरे नीचे जौन बोर्डवा लागा है, बोर्डवा देखत है? हाँ, बोर्डवा देखात है, हमें लिखा है आज उधार कल नगद। हाँ, ये तो कम हो कहते ही, हमरे तोरे लगे पैसो ना है ना, चला अड़िया के खावा जाए, घरे चदरा तान के सोवा जाए। अबहीं के बात बनी है, तुरंत चला जड़ा जाए। आ भैया, आओ। आ भैया, सब सस्ते में बा, आओ, आओ, आओ। आवा, बैठा, बस देखा है, टकाटक एकदम ताजा आइटम है भैया। तनी उठा भैया तो। अरे का हो भैया, कुछ हुआ का पा? मालिक। हाँ? एकरे तो हंडिल, उ पुल्लिये ही ना है ना, हंडिलिया लगाई कहाँ? ये हो रहा वो पहले। का बा मालिक? क्या करे ओकरे हैंडल लगावे गा तू? अरे मालिक, तुहिन तो कहा तनी ढंग से हैंडल करे। यार, कुछ समझबो करथे कि नाय? का? हमार कहे बदल का बैठावा, पूछा का खइहैं वइहैं यार। अब हमका का पता मालिक। ए क्या है, हुआँ पुल्ली हेरत हा तू। मालिक। हाँ? एक ठे हमरे पास दिमाग आए। का? हमका अपने दिमाग से काम करे तो तोहार जान ला कमवा तगड़ा। चला ठीक है, जा। ठीक है। ए भैया। का भैया? एक समोसा ठंडा दे। अच्छा। कहो। हाँ माँ। यार, से पागल है, का लागत है? खाए आए हैं, चुपचाप खाए ले बस। फ्री खवाउतो है, नाटक करता है वहीं में। फ्री का पिछवा हंडिल लगाओ देन हमरे। पकड़े रहो भैया, खाए रहो बस। कहो बेटर। हाँ। समोसा यार एकदम ठंडा है तो। अब देखा भाई, मालिक गलती हमारे ना बा, बता देते ही। ये नहीं कहन एक एक समोसा ठंडा रहा चाहिए। हाँ, ये क्या है? अरे यार भैया, पिए वाला ठंडा कहे, एकदम एक ना कहे कि समोसा ठंडा दे दिया। तोहका समझे के चाही कि ई ठंडा के दुकान ना बा, मात्र समोसा मिलत बस। तो ऊ का रखे है? अरे यार भाई, पानी है। अच्छा, ले एक गरम समोसा दे। अरे वो छुई ली ना, फोड़े, अब खाए अब। और का मालिक, ऐसे थोड़ी होत है यार, समोसा छुई ले हो यार, अब ओका के खाए, खा। अच्छा, एक एक लड्डू दे दे दोनों जने के। मिल जाए यार भाई, पेपरवा मालिक और रख लेवा करा। अरे इनसे फटते ना है। भैया ल्या, एक एक खिलाई लियो। मामा खा, समोसा नंबर 1 के बना है। का बा, लड्डू है? लड्डू है यार। लड्डू बाटे। आज भैया गरमा गरम समोसा, एकदम ताजा समोसा, नरमा नरम समोसा। कहो मालिक, सही कहती गलत? सही कहता है। मालिक। हाँ? हम तो कहते एमा तनी जाली ओली लगवा ले ओकरा, कितना माछी देखत है, कस्टमर कहाँ से अइहैं? चला विटामिन बढ़े और का। सही कहत है। बोतलवा दे दे भैया, पनिया पी ली। ला भैया। ए, लड्डू खा। ए भैया, ए। हाँ। मीठा ना दो। पानी तनी होमो पे है। और का यार, छिट्टा परे। चला अइहैं। बेटा रामू, पलट दे बोर्ड। अरे मालिक, टेंशन ना लेव, वैसे नहीं हमारा लंठ बेटर नाम है, हाँ? आज भैया ताजा समोसा, नरम लड्डू। चलते भैया, धन्यवाद आपके। ए भैया, ए, कहाँ? ए भाई, पैसवा के दे? अरे यार भैया, तुहिन सब तो बोर्ड लगाए है कि आज उधार कल नगद। का लगाई, देखा पहिले। ई का बा मामा बोर्डवा में? अरे, ई कैसे हो गई होई? का कैसे हो गए? पहले हमू रावा, ए हमू रावा, दोनों पैसा निकाला बस। का लिखा था ध्यान से? अरे यार, बोर्ड में ये लिखा, आज नगद कल उधार। नहीं भैया, हम सब हुआं से देखे ना तो लिखा रहन आज उधार कल नगद। पैसा दे, ई सब सिस्टम ना है ना, के इस तरह दे तोहका से एक समोसा। हमरे सबके लगे पैसा वैसा ना है ना, बता देते। कैसे ना है बा मालिक? हाँ रामू। दे दी का दो चार ठी? दे जिन दे। हाँ। ऐसे मोबाइल धराई ले। ई काम सही। अरे नाही यार, मेहरारू फोन आवत, बतावत तू सब। मोबाइल धरा बताई। अरे हम अरे यार, कचाऊ ना, पहले फोन निकाल दियो, समोसा फ्री के नहीं आवत। एक काम करे, हाँ। बता। मामा के हमने गिरवी रख ले, कल आउ तो इनका छोड़ा के लइ जा। इनका का करब, सुखान है, बतावा। अरे यार, हमार मेहरारू बिगड़े यार। पहले फोन निकाला, दुनिया काला ना है। अरे दे, तही रुकबे। फोन दे दे, कल का पे छोड़ा ले, पैसे दे दे। हाँ, पैसा दे, फोन लइ जा भैया। अब खा खुद कल उधार चला आया। निकला अब हियाँ लखाओ ना, पैसा लेके आयो, फिर से आयो। निकला तो ही मुला, हम आत्मा बा दुकान में तोहरे। ए, मालिक। हाँ। गा ठीक है ना? बस ठीक है। वाह, बोर्डवा गिर गया। रखा होगा। हाँ, आज उधार, कल नगद। आज भैया, आज उधार, कल नगद। आज, आज, जल्दी आवा। मालिक, हाँ? अगर इस तरह कमाई चले आप ऐसे के, हाँ। तब तो करोड़पति हो, इसको रोक न पाए। बहुत जल्दी हो गई है। ए मालिक, उ जौन बुढ़ौना कहि गया, सही कहिस का? काहे? अरे बोर्ड साला बार बार गिर जाता है, कौनो आत्मा आई गई है का है? आत्मा ना को ढंग से धरा पहले। ए, या लगाए दीन ढंग से। बस। आ जाओ भैया, आ जाओ। कौनो आई ना इस तरह बोलउबे तो मालिक। बोलावा तुहिन फिर। आज भैया ताजा लड्डू, बासी समोसा। क्या बोले, बासी समोसा है? अरे मालिक, गलती होइ गई, ताजा समोसा भैया, ताजा समोसा। बैठा, बैठा, बैठा। का चाहिए भैया? एक एक समोसा लावा। अच्छा। तनिक मरचा उरचा मार दा, चटनी उटनी। ए यार मालिक, कैसा कैसा कस्टमर मिल जात हैं। मरचा मारा जात है यार कि दीन जात? पता ना क्या हुआ। अरे महाराज, इन दई दे यार। हाँ तो देत है भैया, खाओ बस मजा लियो। भैया तनिक पानी दे यार। पहले खाबो ना, पानी चाही। दे हमरे हाथ और डाला तनी के। ए मालिक, हम तो कहत ही पानी की जगह लाए के धई लीन जाए पेट्रोल का। का करबे ओकर? पैसवा ना दइहे तो उहे छुआ लीन जाए। चला ठीक है, लाके धई ले, तोरे सैलरी में से काट लेबे। हाँ मालिक। यहाँ आवा हो, समोसवा में माछी मरी है। धीरे बोला, धीरे बोला, ठीक है? काहे का? अरे यार, एकर रेट बढ़ गया ना। काहे को? अबे तक रहनी वेज समोसा। कैसे? अरे यार, कैसे, अबे तक आलू रही ही। हाँ। अब होइ गई नॉन वेज, मच्छी मिल गई ना, तो ओकर माछी। हाँ, हाँ। तो भाई रेट एके बढ़ गया ना, 25 के 50 होइ गया। का भाई, गलत कहत ही कि सही? ऐसा ना हो, तुम जल्दी मालिक से बतलाए। ए भैया, मालिक के पास भूले न जाए, अबे जेल से छूट के आए हैं। काहे का? तोहरिन खान दुई जने आ रहेन, समोसा खाएन, समोसा में निकल गई माछी। तो? गएन मालिक से बतावइ न, मालिक मार देहेन चक्कू के, बात आगे बढ़इ न पाओ, इबना गएन जेल। ना भैया, हमका तार समोसा नहीं खाए का। ए भैया, बात सुनबे पहले। दे, समोसा दे दे, नहीं पैसा तो दे के पड़े, ना तो मालिक से बतलाए ला। ए मालिक, हाँ? पैसा ना देत हैं। दे, दे, देत है मालिक, देत है। रुक बे, पहले चश्मी लगाए ला, देखा बोर्ड देखा पहले। का लिखा बा? आज उधार कल नगद। हाँ तो भैया, ये मोर सुना। का सुनी? ई बोर्डवा लगा रहन भियान। हाँ। आज होइ गया का? कल। कल। तो कल नगद। अरे भैया, पैसा लाओ बस। ठीक है, देत है। दे दे भैया। अरे यार, मछिए पड़ी बा, एका निकाल के फेंक देत है, खा लीन जाए, ओकरे बाद पैसो तो ऐसो देक पड़ता है। उहे हमहू कहत ही। हाँ। खा, खा। दिमाग देखा बस हमार ऐसे, बस तोहका हम कमवाए जाब, टेंशन जिन ले। ठीक। कै रुपये बा सेठ? भैया, वही होत 50 दूना 100। चला, रखा मालिक। भैया, फिर आयो, ठीक है? ठीक है भाई, फिर आओ। हाँ, जा। आ जा भैया, समोसा वाले। मालिक। हाँ? अगर ऐसे कारोबार चले तो ठीक है ना? हाँ, सही है। बस दिमाग लगा रहा, पैसा बहुत है। दिमाग हमरे पास बहुत है मालिक, बस उल्टा ही समझा था बस। सैलरी तय बढ़ाई देब, टेंशन जिन ले। तब तो देखा, एक से एक दिमाग हमरे पास आया, आवे दो कस्टमर बस। आ जा लड्डू समोसा, लड्डू समोसा। अरे रतिया के सपना देखिले बुरा बुरा, समोसा मिले नाही पूरा। ए मालिक। हाँ? का ते भूख लागी है का, समोसा खा ली? खाई ले। ठीक है मालिक। यहाँ मालिक जान ला, समोसा में अपने टेस्ट है। अरे टेस्ट है तब बिकत है। कहते भैया समोसा दे देते हैं। ए मालिक। हाँ। समोसा दे इनका से का? ओ मतलब आजे तोहे सैलरी बढ़ाओ कहे हम, अब तू मालिक बनता है। अब मालिक देखा खात ही, हाँ जुठारे ही, आपे दे दे का? अरे तो का मुँह में हथवा डाल देता पूरा, दे समोसा। जल्दी दे भैया, देर होती है यार। तो से यार ऐसा टाइम पे आ जाबो यार, खाए न देबो यार ढंग से। अब चली हाथ धोई तो देई तोहका से एक समोसा हम। हाँ, जल्दी से दे। अब कहाँ के देर होती है, बोकड़ी छोड़े का? हाँ। बस ये जिंदगी में बोकड़ी चराउबो करबे तुसे। का करे, बीए करे यही ना। अच्छा, उ बीए करके बकरी चरावता। बहुत सही भैया। आजकल भैया पढ़ाई लिखाई के वैल्यू खतम होइ गया। हमरी खान नौकरी अगर करबे बेटरगिरी, हाँ, तब तो सक्सेस है। सही कहा था। हाँ भैया, खा। ए मालिक। हाँ। समोसवा आपउ खा का, दुकान कइले हैं, समोसे न खाए पइहें। अरे जे दुकान के हेरा तू ना खात। अरे मालिक, अब का बताई, हमरे भूख लागे भाई, हम तो खाब। का हो? खा, खा तू। कहो भैया। हाँ? कै भाई यार? चार। अच्छा, सबसे छोटा हो बे? सबसे बड़ा है। हाँ?